ई का करत है रे फुलमतिया? बताओ, हमार गोहूँ फैलावा है तो छितरावत है। अब्बा तोका ठुनकिया दे तनी भर तो तोहार माई लड़ाई खातिर उतारू होइ जइहैं। भाग, भाग, भाग यहाँ से, जा अपने माई के बुला के लेके आओ, तब उन्हें बताई आज। अम्मा, अम्मा, काकी मारी है। का भय हो जिज्जी, काहे मारी हो हमरे बिटियावा का? का भवा? बोलबू ना तो अब्बा एक हाथ तोहे जमाए देबै। काहे मारत हो जिज्जी? काहे मारत है? अपने लड़कन का समझाइ दियो। आई के हमार गोहूँ फैलावा रहा, छीटिन है तो मारब नाई? काहे छीटे है रे तैं? बताओ, ये तो चाहबे करत ही कि अपने लड़कन का हमेशा मारत गरियावत रहे। दुइ तीन दाना छीट दिहे न उनके, वो होइ गया एकदम। नाहीं दुइ तीन दाना फ्री का आवत है का? ये अब कह दिए एक पौवा दइ दियो, तो दइ तो नाहीं देबू। काहे दइ देई? काहे दइ दी? तू अपन दिए लियो कुछ जौन तुहें दइ देई? जब देखो तब तोहरे लड़के हमरे दुआरे पहुँचा रहे हैं बदमाशी करे खातिर। कहूँ ये छितरइहैं तो कहूँ वो छितरइहैं, कुछ ना कुछ नुकसान करत रहिहैं। और हमरो लड़के जाना कहूँ तोहरे दुआरी पे, देखियो है कबो? तोहर लड़के नाहीं हैं, खाली खाना में बनावत का आवा ना कि बैठा टुकुर टुकुर ताका लेन, धई दो हाथे तो गबर गबर खाए के बगले होई जालेन। और तू देख पाओ तो मरबो करा लियो। काहे ना मारी? कहूँ कई के कुछ भूत परियत दई दियो और परेशान रही हम, काहे ना मारी गरियाई? अपने के मारी थे कि तोहरे के मारी थे? मार दिए थे तो करेजो ठंडा होई जात होई। अरे देखियो, तुहैं ना भूत परियत लागी जाए, अपना मांग के गुबुर गुबुर खाई लेबू तब ना भूत परियत लगता है, लड़कवन के दाएं भूत परियत लागी जइहैं। ए, ई बताता ललकी, तोरे क्या कहिया मांग के हम खाएन रे, कहिया खायन? ए, खाए नाहीं हो का? कई दाई खाए हो, कोनो गिनती बा? तनी भर चार दाना तोहार छीटका उठा कि तू हमरे बिटिया के मारियो, हमहू के मारियो। ए, जब तोहार लड़के रोज पहुँचा रही हैं छीटे खातिर तो मारब नाई? बदमाशी करत खाली रहा ना यहाँ बाहर। अरे मरवायु तो हमहू के मारियो, हमरे बिटियो के मरवायु, तोहार करेजवा ठंडाई गए हुई अब। हाँ, ठंडाए तो गए, मारे हैं यार, कौनो गलती करी है लड़के, तनी भर ठुनकिया के बगलियाए जइहैं कि जा बहिनी जा, भाग जा, बात खतम होइ जाई। आ एक बदमाशी करत रहा ना दिन भर यहाँ बाहर। ए बताओ, चार दाना गोहूँ खाती तो केका मारी होई, नाई ध्यान दिहु, मार दिहु एक हाथ हमहू के मारियो, हमरे बिटियो के मारियो, आ हमहू मार दिहे होई, तब का हुआ? कैसे मार देती हो ले दादा, चोरियो करे ऊपर से सीना जोरियो करी है। कह देत बाटी ललकी, हमार गोहूँ लाई दे दिहु जितना ये छीटे ही। लड़बो किहू, मरबो किहू, हमहू के मारियो, हमरे बिटियो के मारियो, और ऊपर से अब तोहार गोहूँ लाई दे देबै, दिहु तू चुप्पे में। नहीं ना मारे होतियो, ना गरियाए होतियो, सहूलियत से कहे होतियो, तो दे दिहे होई। अब पैबू तू, अब पावे लायक बाटियो, मार गरियाए ले ऊपर से गोहूँ ले हैं ये। अपने लड़कन का बरज लियो और हमरे ओर आवा ना करे, का बताई दिया था हम। तू बहुत बरैया बारत हो, तोहर चल जाई, तो अपने लड़कन का बरज पैबू कि उन्हन हमरे घरे ना आवे। लड़कन खातिर तब से कर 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 किहे ही, लड़ाका होइ गए ही, एकदम नट्टी चीरे ही। अब जाके खाना बनावे लागब, तोहर लड़के आए जइहैं दुआरे टुकुर टुकुर तकिहैं कि दुइ ठो हाथे धई दिए, आ तोने पे आही बतुआए। नहीं, तू अमृत बनावले जौन हमरे लड़के जाके टुकुर टुकुर ताका ना, जाके देखे ला केतना नीक खाना बनावले, जैसे गड़ही के पानी घत खाना बनइहैं, आही बतुआए। आ तू फ्राई दाल बनावत हियो, का तोहरे के हम मांगे आवत है का कि दई दियो हम खाए ली हम? आ तू मंगबू दई दियब का? मंगबा नहीं करब तू देबू का? दई दियब तो लपर लपर चापे लगबू। हाँ, जैसे तोहर लड़के वाला आए के रोज पहुँचा रहा लेन खा लेन, वैसे कहत हो तू। नहीं तोहरे ही खियाए से तो हमरे आटत है, नहीं तो हमरे अटबे नहीं करत। पहुँचा तो रहा ना संझा से बेरे, वही दई दिले अपनो, वही चाट लियत होबू। तब ना दिहे रे, इन्हीं दिहे से ठू हुआ था ना, अब तो ना दिहे और अपने लड़कन का बरजे रहे, हमहू अपने बरज लियब। ए बताओ, इन्हें अपन दिन बिसरी गए, इनके भाई दुइ ठो आए रहन, इनके जगह ही नाहीं रहा सवावे का, हम अपने वसारे में सवाए रहन कि नाहीं सवाए रहन? हाँ? ए हो लियो, ये हमरे भाई के सवाए रही और तोहर दादा आए रहन, तो उन्हें हम सवाए रहन कि नाहीं? एक एक पैसा सिर जी बटोर के हम धरे रही थी। अरे मटकनो, बतावत ही नाहीं है, कहा था ये मटकनो बताए दिया, नहीं तो ठीक ना पड़े, एका जाने नहीं हो। हे अम्मा, गुस्सा ना पड़ा, दखिनाही के बेटवा बीमार रहा है, और 1 रुपया रहा नाहीं करे लगा, और हमरे लगा नाहीं रहा कि दे दी, तो उहे तोहरे गठरिया में के पैसा दे दिया ना अम्मा दखिनाही का। मटकना, हमसे पूछे बिना तू दियो कैसे पैसा हमार, हैं? अरे अम्मा, रिसही ना पड़ा, जाए दिया, केहू के भला करे के चाही। बेचारी बड़ी मुसीबत में रही अम्मा। हथिया भैंसिया मटकना, तो गौवा भर के मेहरारून का ठेका ले है। कल्ले हमार पैसा लाके दे दियो, नहीं तब्बे तहार झोंटा उखाड़ी लियब हम, हैं? एक बताई दिया थई। भतार काटो, समाज सेवी भय हैं बड़की, दाता दानी भय हैं। अरे अम्मा, केहू के मदद किहे से घटी नाई जात। अब उहाँ, उहाँ दाई जाए तो दई देऊ, लौटाई दे तोहार पैसवा। ए मटकी, हम गोहूँ धाने के ठेका नाई लेहे हई। एक तो हमसे बिना पूछे हमार कुल पैसा दे दियो, ऊपर से टपर टपर बोले जाती है। कल्ले हमार कुल पैसा लाके दे दियो। अरे अब तो ओकर सुई दवाई हो गए हुए, कहाँ से लाके दे दी तुमका? हम नाई जानित, जहन्नुम में से लेके आवा, लेकिन लाके दिया हमका, आज के आजे लाके दिया। आई रे हमारी मैया, ये तो जान का चाहिन की है बा बुढ़िया। अरे दखिनाही, बड़ी चपराही बा बुढ़िया। का जानी कैसे बड़की जीजी निबाहा थी। जा मटकना, चाहे मेहनत करा और चाहे मजदूरी करा, कुछ करा, लेकिन लाई के हमार पैसा दिया कुल। करे का ना धरे का, पावे तो घरो लुटाए के दे दिए सबका। मटकना, अब ही गयो ना मटका, लखती है टुकुर टुकुर हमका। का इतना गुर्राती है बूढ़ा? जात है, जात है। बूढ़ा नहीं तो। बुढ़ंचा, जैसे केहू के मदद कर देइहैं तो पानी में चला जाए। हे बूढ़ा, हम जात हई, जात हई मजूरी करे। और घामे मा से आउब तो हम बनाउब चनाउब ना, बनाए के खाई लिहू। जा मटकी जा, जा, उछिन्न होइ जा। देखती है बहिनी हमरे बुढ़िया का, ऐसे और केहू के बूढ़ा रहत ही। अरे ललकी दखिनाही, तो ना हियाँ का करत हया? अरे बड़की जिज्जी, हमरे बेटवा का आराम होइ गवा बा, हम कहेन चली बताई दी तुमसे। अब आई के देखत हई हियाँ बड़की जिज्जी, तोहर बुढ़िया तोहार तो बड़ी गति किहे बा। का बताई बड़की जिज्जी, हमरे जाति तुमका सुने के पड़त बा इतना। हाँ बड़की जिज्जी, बहु गरियाइस तोहार बुढ़िया तुमका, बहु गरियाइस। अब भगतू बहिनी, बुढ़िया के जाति वही आटे की, नीक करबे तब बोलत है, अब बेकार करब तब तो बोलबे करत है। ये दखिनहा बहिनी, टेंशन ना लिया तू। सुनी थी नरेगा में 300 रुपया मिलत है एक दिन के। हाँ जिज्जी, हाँ मिलत तो है ये हमरी जान। हाँ तो बस चलत है नरेगा में काम लगाउब, और हम कमाए के लाइके एका बुढ़िया के दे दियब। आई हाँ, 10-15 दिन करब तब तो होइन जाए दिए भर का। आहि रे हमार बड़की जिज्जी, हमरी जाति तू नरेगा कमाए जाबू? अरे तो का भवा दखिनहा बहिनी? हे बड़की जिज्जी, चला हमहू चलबे। आ जब एतना ही बाटे तो चला बड़की जिज्जी हमहू चलब। आई हाँ, तीनों जनी कमावा जाए तो पैसवा जल्दी बटुर जाए और दे दियो बुढ़िया का। हाँ ललकी सही कहत है। अच्छा चलो, आओ चली प्रधान के नवा लिखा लिया जाए रजिस्टरवा में। और चली। हाँ जिज्जी चला। हे दखिनहा बहिनी, आवत आवत तो हमरे बड़ी भूख ही लाग गए। अरे बड़की जिज्जी परेशान ना हुआ, हम गोझिया लाए है, नमकीन लाए है। अरे बहिनी लउतू जल्दी खाई तो दू चार ठू, तिनची जीव मा जीव होत। लिया जिज्जी खा लिया, एक मारा ढेर के लेके आए है। हाँ बहिनी लावा खाई, हमरे पेटे में चूहा कूदत बा भवानी के जाए। लिया खा हो ललका जिज्जी तू खा। अरे दखिनाही, बहुत मस्त बनी बा रे गोझियावा। हाँ जिज्जी एकदम प्योर खोवा खोए। अरे जिज्जी जल्दी जल्दी खा, नहीं तो ठेकेदरवा आ जाए तो बोले लागे, कहे सब काम करती हैं, इनके सब जनी बैठ के खाती हैं। अरे भगवती माई पकड़े ठेकेदरवा हैया काटे का, बिना खाए हम घुसकब ना, ठेकेदार आवे चाहे ठेकेदराइन आवे। अच्छा अच्छा खा जिज्जी खा खा। अबहीं तो पेट फुल भवा। हाँ जिज्जी चला अब ढोवा जाए, नहीं तो ठेकेदरवा आए जाए। अरे भगतू बहिनी झूठे डराती है, ठेकेदरवा आए वाए ना। रहि जा मेकअप वेकअप का सामान लेके आए है, तिनची मेकअप वेकअप कर लिया जाए, तो फिर वही लागे ढोवा जाए माटी वाटी। ए नहीं तो केहू के डर परी बाटे। ले ललकी दखिनाही, जल्दी जल्दी मेकअप वेकअप कर ले, फेस पाउडर वाउडर लगाए ले, जौने महका जाए, और लिपिस्टिक उपिस्टिक लगाए ले खूब बढ़िया के। देखत है कितना बढ़िया बढ़िया सामान खरीदे है हम। अरे बड़की जिज्जी, ठेकेदरवा, चुप, चुप रही दखिनहा, ए नहीं तो ठेकेदरवा आए जाए, ठेकेदरवा आए जाए, आए जाए तो आए ना जात, ए नहीं तो ठेकेदरवा डराए जाब हम का? अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, लगा लिया, लगा लिया, तू लगा लिया, हमरे सब लगा लिया। बहुत गंभीर बा रे दखिनाही, बहुत गंभीर। हाँ जिज्जी, नवा नवा जान के अपने सबका ढेर ढेर भर दिया है। अब देखती है बड़की जिज्जी, उन्हन मेहररुआ कौनो हुआँ खड़ी है, कौनो हुआँ बैठी है, एक्को धोती ना आए है। अरे जानी ना ललका जिज्जी, इनके सब बहुत दिन से हियाँ काम करा थिन। हाँ, अरे काम करे आवा थिन भतार काटी कि टाइम पास करा थिन। अरे हाँ जिज्जी देखत तो वहाँ। अरे मोरी मैया, मुड़वा एकदम गरुआत बाटे, एकदम अखिया कगवा जुगनी नाचे लाग रे दखिनाही। अरे का बताई बड़की जिज्जी, हमारा बहुत गंभीर बा। का कही बड़की जिज्जी, कबो स्कूल काम नाई किहे रहन है, लेकिन आज करे के पड़त बा। का करबू हो दखिनहा बहिनी, समय आ समय, समैया कुली करावत है। आ का बताई बहिनी, एक दुई झोंक तो कुछ जनाबे नाई किहिस, लेकिन अब तो अखिया कगवा अंधियार होई जात बा। अरे बहिनी, गटैया उटैया बैठी जात बिया, धसी जात बिया। अरे राम हो। अरे चला जिज्जी चला, चला जल्दी जल्दी, एक खेप बहाया जाए तो सुता लिया जाए थोड़ी के। अरे बहिनी बहुत जोर गड़त बा, ले जाती हाली हाली हमें का बहाई देबा वैसे कहूँ। अरे जिज्जी देखियो देखियो अगवा ऊंच खाल बा। अरे संभर के चलियो जिज्जी संभर के। आई हुआ बहिनी ऊंच खाल, कौनो खाने का बहाई जल्दी